झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। केहू ना आए अब, केहू ना आए, ना आए केहू। उजड़ गए हमार दुनिया, उजड़ गए। हमरे घरे वालन के जाति उजड़ गए, हमरे माई बाप के वजह से उजड़ गए। एतना अच्छा खासा लड़िका रहा, हमरे बराबर पढ़त रहा, ओके तो नौकरियो लागि गए, हैं? लेकिन हमरे पापा का ना ई गांव समाज के फेर खाइ गा। कहत हैं कि हम तोहार शादी अपने मन मुताबिक करबै। अब देख ला, अब जो हमका ओसे प्यार रहा, अब हम ओकरे बिना कैसे रही, हैं? हमहू सोच लेहे ही, हम मर जाब अब, लेकिन दूसरे के साथे बियाह न करब। काव करी, ई पनिया देखे डर लागत है। हम अतना ऊंचे से कूदी, गहराई में जियरा ना निकरा, और तबीयत खराब होइ गई तो का बताई। यही बिना हम सड़क कड़क पर नाई कूदेन ऊदेन कि टूट टाट जाब, ओकरे बाद बप्पा और मरिहैं चारी लाठी ऊपर से। ला एक बार बप्पा का बताइन दे। हेलो बप्पा। हाँ बिटिया बोला, का हाल चाल या है? पढ़ाई कैसे चलत या है? बप्पा, हम सुसाइड करे जात हई। अरे, ई तो बहुत अच्छी बात या है। हमार रानी बिटिया, जवन कुछ करे के होए जल्दी करा, काहे से अब तोहार खर्चा हमसे नाय थामा जात है। जानत यहा कि लोन लइके तुहें पठए रहेन पढ़े लिखे, खेती से एतना निकरत नाय ना, एतनी महंगाई है, खाद पानी जुहात ना है कि अच्छी से डारी तो ढंग से पैदावार होए। रात रात साँड़ रखाई थी, एक खेत रखाई, तेकवा खेत खाए जात है साँड़। तो यहू से तकलीफ है, रुपया पैसा के बहुत कलाई है। जितनी जल्दी तू जवन करे के होए कई लेबू, नौकरी लाग जाए तोहार, उतनी जल्दी हमार दुख दरिद्र दूर हो जाए। तो यह लिए का कहत रहो बिटिया, सुसाइड कई डारा, उहो एक कोर्स। बप्पा, उ कोर्स ना होत, सुसाइड मीन्स होत है आत्महत्या। आय, ई का कहत यहा? ई का कहत यहा? तोहका मरे खातिर हम अतना पैसा रुपया लगाए रहेने, इतना पालन पोषण, तोहार महतारी इतना दुख उठावत ही, एक कपड़ा पुना नाई खरीदी, तोहरे खातिर सब चीज करी थी, और तू अब मरे जात या इतना रुपया पैसा हमार खर्च कराई के। आखिर कवन ऐसा अपराध हम सब कई देहे ही जौन अतनी बड़ी सजा देत या? यह गांव समाज में हमार नाक कहूँ रह जाए, कहूँ हमरे सबका बोले लायक रखबू? हैं? ऐसन तू का शहर में पढ़े पठए ही तो चार जने ताना उलाहना देत रहत हैं। अब यहाँ भी एक ठी कह दा जौने जिंदा ना रही, हमहू आत्महत्या कैली। का कारण है जवन एका तू करे जात यहा? बप्पा, वह बतिया है, जौने लड़कवा से हम प्यार करत रहेन, तो तूसे कहेन ओके शादी होइ जाती है, तू चले जा, तू तय कराए ला, नौकरी लाग जाए तो कई लेबे, तो तू ई कह द्या कि नाही, तू अपने मर्जी से बियाह हमार करैबा। अब ओके बियाह होन जात है, हम दूसरे लड़का शादी न करब बप्पा, करब तो वही से करब, ओके नौकरी लाग गए, पैसा कमाए लागू। मने तोहार मतलब यह है तो वह है कि पैसा वाले से तोहार बियाह होए, तो पैसे वाले से तोहार बियाह करबे, तू नौकरिया तो पावा। हमहू सोचे बैठा ही तोहार बाप ही, मुला बिटिया हम उनके दुआरे ना जाब, उनके बाप के बात ही अच्छी नाय ना, व्यवहार अच्छा नाय ना। बड़की पतोहू के दशा देख के हम दोबारा उनके घर मा अपने बिटिया के बियाह ना करब। हम तोहार बाप ही, जवन कुछ करब तोहरे भले के लिए करबे। और तोहार अगर ई मतलब बा कि रुपया वाले से तोहार बियाह होए, तो रुपये वाले से करबे, समझू? हम तो तोहार बियाह बैंक वाले से करइया ही, जौने हमार बिटिया रात दिन नोट के गड्डिन गिनै। आय बप्पा, बैंक वाले से हमार बियाह करबे? हम जौने दिन भर गड्डी गिनी, तब ई सुसाइड कैंसिल बप्पा। अब हम जात ही मन लगाए के पढ़ब नौकरी के ताईं अपने, अब ना करबे। हमार बप्पा हमरे लिए तो वहू से नीक हेरे धरे यहाँ। हाँ बिटिया, हाँ, वह तू पागल ही होइ गया। इतनी समझदार तू, हमरे सबका हर मामले में समझावे वाली, और आज आपन धैर्य खोए हा। ई जानत थू ना कि यह प्यार मोहब्बत में कुछ हासिल ना होत सिवाय बर्बादी के। आज वे तुहका मानत मोहात हा, कल का तू अपने मर्जी के कई के जाबू उनके खिया, तो तुहका मनिहैं मोहइहैं ना, उल्टे ई कहिहैं कि ये जब तू अपने माई बाप के नाय भऊ, तो तू हमार का होबू। हाँ बप्पा, बात तोहार ठीक है। अच्छा बप्पा रखा, हम जात ही अब, कैंसिल प्रोग्राम। हम कितनी पगली अही, हम अपने बप्पा के बात नाय समझ पाएन कि वह हमरे खातिर इतना बढ़िया सोचत हा। हम ई सोचत रहन हमार बप्पा गाँव में रहत है, अनपढ़ है, नाई समझ पउते कुछ, ऐसे कौनो गाँव देहात के गंवार से हमार बियाह गौन कइ देइहैं, हम एक एक रुपया का तरसब। लेकिन हमार बप्पा त हमका पढ़ौतो हैं, ऊपर इतना नीक हमरे खातिर सोचतो हैं। और एक बात और बताए देई आप सबका, सही कहा गा है कि ना बाबू सोना काम ना अइहैं, जादू टोना, जवन पापा हेर के ले अइहैं, वह कामे आए। तो ई बात सही है कि ना, वीडियो में कमेंट कइके बतावत जइहैं। पापा कहते हैं बड़ा नाम करेगी बेटी हमारी, ऐसा काम करेगी। चली हाली हाली आपन पढ़ाई लिखाई पर ध्यान दी, एहरी ओहरी के बात पर ध्यान दे, कुछ हासिल नाई होए वाला है। जाई देखी हमरे सहेलिये आगे ना निकर जाए पढ़ लिख के हमसे। अब हम चलत ही, आप सब कमेंट करिए।